अरे प्रीति, अरे हम कहाँ बैठी हो, तनकी दनवा हौंकती ना, बहुत जोर गरम लागती है। अरे का हौंके, हाथ पिरा लागत है कि नहीं, तुम्हें तो मुँह डोलावे का है। अच्छा हौंक दे किंची भाई, बहुत जोर गरम होता है। अरे वाह, वाह प्रीति वाह, कतनी बढ़िया आनंद के हवा लागत है। अरे यही मनई कहत है कि घरे कुलच्छनी हुआ बहुत जरूरी हुअत है, घर गिरस्ती देखे के ताईं। कुलच्छनी नहीं, लक्ष्मी। अरे हाँ, वही दिव्या लड़बड़ाई गए हुए हमको। ए, तनी उठा तो। उठी? हाँ। देखा, पकड़ा तो किंचा। हाँ। ई का बात है? किंचा डोलावत बे ना, बैठा आप फुर्सते में। हाँ, केतनी सुंदर हवा, काश ऐसे हौंका करते हो ना, तो हम सोई जाइत। हाँ, हमार हाथ ना पिराए। कहाँ हाथ पिरात है? अब तोहार तो पिरात है। तो बिना होके हाथ पिरात है? तो? हे। हाँ? हे, नरतमवा कब बाय? यही महीनवा मा। यही महीना मा? यही महीनवा मा बाटे। हे, कितना नीक लागत है ना? हे, बहुत अच्छा लागत नवरतमवा मा ना। गाँव गाँव मा, चौराहा चौराहा पे सब जगमग जगमग होवत है एकदम। सही मा। पंडाल सजा रहत है और हरदम शेरा वाली मैया की जय, शेरा वाली मैया की जय। जौनी नोहरी रहत है, डीजवा भुकुर, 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 भुकुर बोलत है। और का, लाल चुनरिया जय माता दी, लाल चुनरिया जय माता दी, हरदम बाजा करत है। सही मा। हे। हाँ? एक बात कही? कहती हूँ ना है। गुस्सा मत ना। अरे नाही, कहा। अब की अपने गाँव में जब दुर्गा पूजा बैठे ना, हाँ। माता जी अइहैं, हाँ, हाँ। तो हमका ले चला, हम आरती करबै। हाँ, हाँ, ठीक है, लेकिन पहिले से तैयारी किहे रहिउ चले के ताईं। ठीक है। हाँ। ठीक, ठीक, ठीक है। ठीक है। ई फुलवा काहे तूरत है दुपहरवा के? अरे प्रीति, तू तो खानवा तो कब्बे खायू, तू 6 बजे। हाँ, तो खानवा तो खाइन लेहेन। तो ई फुलवा काहे ता तूरती हो तू? तैयारी करत ही। कथी के? नवरतमवा के, पूजवा करे न जाबे? अरे नवरतमवा तो अबहीं जौन है 15 न है, 20 दिन है। अरे तो हमें जुहौता तो टाइम लागे, तुहन तो कहा पहिले से तैयारी कइ लिहू। अब आज फूल तूरत ही, काल माला बनौबे, परसों जल भर के रखबे, फिर फूल तूरब, फिर कलसा सजाउब, फिर ले चलब आरती करब। पहिले से तैयारी किहे रहब तब तो।